है, लाही दाख ही गांजा है, लेकिन मोटकी बहाइस नाई है। कई दिन से इन्हन से कहित है कि एका उठा के बहाई दियो, गर्मी के दिन आइ गए हैं, कीरा बिच्छी उधरिया के शुरू होइ गइन है, लेकिन ये सब एक जनी हमार कहा नाई सुनतीन। अबही काल घरिया के अलग सांप निकला रहा, ये उसियारे कुसियारे में बैठा रहा, जाए गाय गोरू कहियाँ काट लिहे, वो जीव के जहमत हुए। अरे बहिनी, बोलत बोलत हमार मुंह पाथर हुअन जात है, लेकिन एकरे कुल के पल्ले नाई परत। अरे देखत ही एकर कुल के, यही मुहारन भैया एतना बड़ा घूर लाग है, ई घुरो नाई साफ करत हिने कुल। काव कही बहिनी, इन्हन कुल के अकिलिया पहिया पाथर पर गए पाथर। कुकुरिया न सम भूका करी और इनके कुल के पल्ले नाई परत। सबेरे से मोटकी से कहित है कि पेड़े तरे महुआ चुएक शुरू होइ गवा है, जाओ चली जाओ बीन लाओ, न तो केहू आए बीन लइ जाए। लेकिन ई मोटकी निकरी नाई है घर में से। अरे हे झिनकी, अबहीं बड़की जिज्जी जानो गई नाई महुआ के तरा। हाँ चमेली जिज्जी, अबहीं गई नाई ही मोटका जिज्जी, चलो हाली से हम सब बीन लावा जाए महुआ। हाँ हाँ झिनकी, चलो हाली हाल बीन लावा जाए हम सब है। अबहीं मोटकनो उतना जल्दी निकरबो न करिहैं, खाए पिए में बाझी हुइहैं, खातो ही कुंतल भरुए। हाँ हाँ चलो चलो हाली हाल चलो। अरे हे मोटकी, मोटकी, अरे ई मोटकी सुने ना, 10 थरिया लेके बैठी हुए खाए, जब तक एके टंकी फुल ना हो जाए तब तक ई बहरे निकरे ना। मोटकी, अरे हे मोटकी। ई बुढ़िया तो एकदम नरक की है, दुई कवर सुख से खाए नाई दियत। का हुआ बूढ़ा, का हुआ, तू जीव का नरक किहा है? सुख से दुई कवर खाए नाई देतू, मार आफत जोते है यू। अरे जब सब जनी कुल महुआ बीन ले जइहैं, तब तू जाबो महुआ बीने? अरे बीन नाई ले जातीन, है नाई तो अतने चिंता है तू का, तो जाते नाई रखाओ बूढ़ा। हाँ? बकबक, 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 ये बूढ़ा लगाए रहत ही। इनका मुँह नाई टेप रिकॉर्डर होइ गवा है, एक चक्कर शुरू होइ गवा तो बंद नाई होइ सकत। अरे मोटकनो, हम अपने गोड़े से बहुत परेशान हन, हमार पिरावत है गोड़, ना तो तुहे हम अपने आगे गिनित ना, हम चली जाइत, तुहे ना कहा आइत। हाँ, तो जब कुछ कह नाई सकती हो, तो का करे बरबरात हो खड़ी होई के, तुहू चुपाई मार के रहो। अरे नीक बात कहा तो बेकार सबका लागे। अब जा, हम केहू से ना कहबे, सब जाओ अपने ऐसी तैसी में, चाहे केहू बीन के लाओ और चाहे कुल वहीं जर बर जाए, चाहे जे उठा ले जाए, हमसे कौनो मतलब नाई है। अब जब फलानी तुमसे सबसे कहिहैं, तब कहो मोटकनो। जाई बहिनी बीन लाई, नहीं तो बुढ़िया हमार ऐसे दिन भर बरबरावा करे। एक तो इतना महुआ के पेड़ होइ गवा है कि पुरहरे गिरतो है कि बहुत टेम लाग जाते बीने बटोरे में यहाँ। एक तो जरे जाए कहिया, देही से इतना भारी होइ गन है कि बैठ नाई पाइत। कहा वही बगिया में है गेदहरवे रहत है, उन्हीं कुल से बिनवाए लेबे, जाबे 5-5 रुपया दे देबे, कुल बीन के दे देहैं हम्मे। देखो ई झिनकी भतार काटी के कि इतना महुआ चुआ है, लेकिन ई भतार काटी हमरे अगवे से बीनत ही। अमवा महुआवा की झूमे डढ़िया, हाँ जी, अमवा महुआवा की झूमे डढ़िया, महुआ बीनेउ नाही झिनका तू हमरे वरिया। हाँ? पेड़े में से इतना महुआ चुआ है झिनका, लेकिन तू हमरे न लग लपर लपर बीने जात हिउ। अमवा महुआवा के झूमे डढ़िया, हाँ जी, अमवा महुआवा के झूमे डढ़िया, ज्यादा चुआ बाटे महुआ जिज्जी तोरे वरिया। जा भतार काटो, यही से तोहरे साथे आवे के मन नाई कहत हमार। अतना महुआ चुआ है कि चारों ओर महुआ महुआ देखाए परत है, लेकिन तू हमरे नागे के बीन्यो। लियो भतार काटो, तू हमरे नागे के बीन लियो, हम जाइत है वही लंग के बीन लेबे। अरे देखत हो बहिनी, हम तो सोचन कि साथे साथे आए हैं दोनों जनी, तो सथवे सथवे बीनी, लेकिन ये तो मार चिढ़ गईन। दूसरे के पेड़े में से बीनत ही तो अतना गुमान है, जो कहूँ अपने पेड़े में बीनतीन तो पता नहीं काव करतीन ये। अरे हे चमेली जिज्जी, भर गवा है झउआ, चलो हाली से घरा धाय आवा जाए, ना तो मोटका जिज्जी अउते होइहैं। अरे हाँ बहिनी, हम तो भुलाइन गए रहन कि मोटका जिज्जी अउते होइहैं। अरे हे झिनकी हे, चलो ई झउआ के छोटका ना उठाए कोई सड़किया पे यहाँ कोरा आवा जाए, तब ई बड़का लेके चला जाए। अरे हाँ, हाँ चमेली जिज्जी, हाँ सही कहियो। अमवा महुआवा की झूमे डढ़िया, हाँ जी, अमवा महुआवा की झूमे डढ़िया, चलो भाग चलो जिज्जी अब घर की ओरिया। अरे झिनकी, चोराए का महुआ बीनो तो ओकर बतिये कुछ अलग है। अरे चमेली जिज्जी, चलो भाग चलो, ना तो जो कहूँ मोटका जिज्जी आए जइहैं ना, तो कुल मजा यही निकाल लेहैं महुआ के तरे। हाँ चल रे झिनकी, चल टोकरिया उठाओ, हाली से भाग चलो। हाय रे मोरी मैया, कल हियाँ अतना महुआ चुआ रहा, अउ आज कुल का होई गए? अउ ई क्या दादा, महुआ बटोर के कुरियाए गवा है अतना? हम तो एका धई के गए नाई है, अउ देखो आज कुल महुआ चुनक चान है। हम्मे तो लागत है कि केहू बीन के एका धई के गए है, देखो कहूँ ना कहूँ महुआ कचरा है। जाई देख ली एके पेड़ो के तरा, कहूँ वहू के तरह तो ना केहू बीने लियत है। जाओ बहिनी, वहू के तरह के केहू बीने हुए, तो आज हमार बुढ़िया हमार भद्दरई उतारे, वसे हम्मे केहू बचाए नाई सकत। यह जाने रहो बहिनी कि उ हजार हजार गारी से कम न दे हम्मे मार बुढ़िया, ओके बहुत बड़ा प्रकोप होए हमरे ऊपर। अरे हे गेदहरे, हाली हाल बीने रहो, ये झउआ जाई घरे धयाई, तो तुहाँ सबका खातिर रुपयो ले आई। और तू सब और बीन बीन झउआ में धरे रहो, ना तो मोटका जिज्जी आ जइहैं अब्बे। अरे हे चमेली जिज्जी, जल्दी करो न, हमें तो डरिए लाग है, यस न कहूँ मोटका जिज्जी आए जाए। हाँ हाँ झिनकी चल, एका धै आवा जाए झउवा, तब आवा जाए ना तो गेदहरवे बीने हुइहैं, तब लइके चला जाए बाद मा। चलो भाग चली, ओ चलो भाग चली सखी चोराई महुआ, चलो भाग चली। हाँ चलो भाग चली, चलो भाग चली बहिनी चोराई महुआ, चलो भाग चली। कहूँ आइ गई जिज्जी तो होबो परेशान, महुआ फँसाई देई आफत मा जान। कहूँ आइ जइहैं जिज्जी तो होबो परेशान, महुआ फँसाई देई आफत मा जान। चलो भाग चली, ओ चलो भाग चली बहिनी चोराई महुआ, चलो भाग चली। अब ढेर गौनई ना गाओ, ना तो जो कहूँ आए गए मोटकी ना, तो मारे मलीदा निकाल ले हमार दोनों जन का। अरे जा चमेली जिज्जी, तू झूठे डरात हिउ। अरे उ मोटकी भैंसिया इतना जल्दी थोड़े ना निकरे, पहले दुइ चार थरिया ठूस ठूस के खाए ले, तब उ जाए के कहूँ आए। अरे नाई बहिनी झिनका, कौनो विश्वास नाई है मोटकी के कि कौनी अलंग से टपक पड़े महुअन के निहायत। आए ना जइहैं, आई गईन। हाय रे मोरी मैया, अब का होए चमेली जिज्जी, ई तो मोटका जिज्जी आए गईन। अरे हाँ बहिनी, तुमसे कहा ना कि हाली हाल चलो निकर लियो, लेकिन तोहरन जाती फंस गयन हम, तब खड़ी होके गौनई गावे लागिउ। अरे जब गौनवा गईबे किहु है तो परसदो खाइ लो मोटकी से, है नहीं तो। झिनका चमेली भतार काटो, तू दोनों जनी हमरे कुल पेड़ तर के महुआ बीन लिहु। तब्बे तो कही था बहिनी कि कलिया 10 झउआ महुआ निकरा रहा, और आज कुल महुआ कहाँ चला गए? अरे इन्हें भतार काटिन का यस एकदम डर नाई है कि देखो परसही जिन, केस देखो सामने हमरे आँखी के झउआ में भरे महुआ केस खड़ी हैं। अरे झिनकी, मामला बहुत गड़बड़ है, कौनो अकिल दौड़ावे के परे। नाई तो मोटकनो ना आज हमें दोनों जन का नीक के बनाए देहे, कब्बो खड़े ना होई पइबे हम सब, यही मेर तुरी हैं। अरे बड़की जिज्जी आई गई। अरे देखा तू बहिनी, ये कई कैसे हंसे जात ही, सामने न हमरे मूड़े पहिया धरे है झउआ, और देखो ये कई कितना बेशरम है। अरे बड़की जिज्जी, अबहियो नाई समझ पावत हिउ। अरे भतार काटो, तीन तीन झउआ मूड़े पहिया धरे हयू, काउ समझावा चाहत हिउ हम्मे? अतनो हम चूतिया हैं, समझ में हमरे नाई आवत है कि तू काउ कह के जात हिउ? अरे नाई बड़की जिज्जी, तू गलत समझत हिउ। अरे भतार काटो, चोराए चोराए कुल महुआ हमार बीन लिहू और वही कहत हिउ कि हम गलत समझित है। अरे घुंघटहिया भतार काटी काहे मुँह बाए खड़ी है? बताओ ले हाल बड़की जिज्जी, नेकी के तो कौनो जमाना ही नाई है। अरे जुल्फैया, कुल हमार महुआ बीन के अपने घरे उठा ले जाओ, यह नेकी हुए? अरे बड़की जिज्जी, पहले हमार पूरी बतिया तो सुनबाओ। अरे बड़की जिज्जी, तू वह दिना रही चोटान, तो हम और झिनका सोचन कि चली बड़की जिज्जी का महुआ बीन के उनके घरे पहुँचाए दीन जाए, आए ना पइहैं। हाँ हाँ बड़की जिज्जी, ये सही कहती चमेली जिज्जी, हम सब आयन तो देखेन चटकीला बीनत रही तार महुआ, तो उन्हें मार के भगायन, अतना कुल बीने रही जौन हम सब मुड़वा पे अपने धरे हैं। देखो एनन भतार काटिन के कि अपना बचे के मारा हम्मे फंसाए दियत हिन। यही से हम भाग ली बहिनी, नहीं तो जो कहूँ मोटका जिज्जी देख लेन कि चटकीला झांकत हिन झउआ उआ लिहा, तो बड़की जिज्जी हम्मे न छोड़िया, मारिन डरिया आज दादा। बहुत दिन इनसे बच चुके हैं, लेकिन आज ना बचइहैं हम्मे। लेकिन लाओ खड़ी होके तनी भर सुन ले कि काव काव कहत हिन सबका बड़की जिज्जी। मजा आई जाए आज दिन के तीनों जन के सुन के देवरान जेठान के झगड़ा। राम दे कही थे बड़की जिज्जी कि तोहरेन घरा लेके हम सब आवत रहन कि लई चली बड़की जिज्जी के छता पहिया फैलाए दे, झुराए जाए महुआ, बेचारो उतना चोटान हईन। कसम से कही थे बड़की जिज्जी कि हम सब अपने बहुत ईमान धर्म से तहार सेवा करे आए रहन, कौनो एम्हा शंका नाई है बड़की जिज्जी। राम दे कही थे जो कहूँ चटकीलो हमें भेटाई गई तो उनका झोटा हम नोचिन डरबे, जोन रोज हमरे में कुछ ना कुछ चोरावे पहुँची रहत हिन। अतना वे हरामिन होई गईन है कि काव बताई, यही मेर मारब उन्हें कि वे कब्बो खड़ी ना हो पइहैं अपने गोड़े पहिया। हाय रे दादा, चली यहीं से भाग लेई, नहीं तो आज मोटकी हमें छोड़े ना, मारिन डारे दादा, जो कहूँ देख लीस हमें झांकत तो। हाय रे मोरी बहिनी, आज तो हमसे अनरथ होइ जा दादा, अनरथ। कतना नीक हमार देवरनिया झिनकी चमेलिया दादा, कतना सोचत है हमरे बारे में यहाँ। बहिनी, हम तो झूठै शंका के रहे इनके ऊपर, कतना नीक हिन कुल दादा।